चल और हमसे देखी, बहुत ज्यादा बता। चुप मार के बैठा रहा तू बस, तोरे सहूर पाती कुछ बा ना, चल आवत है। बार बार अंकल ना कहा बिल्कुल। अरे अंकल ना कहा, ये माँ आदमी है। भौजी, एक ही काम रहा हमें। बतावा, कौन काम बा? हमहू के चाही। का चाही? वो कपड़ा चाही, जौन तो पड़ा है ना, तो हमहू चला चलब। का करबे कपड़ो लेके? तोका तो जाए कोई सो ना बाटे। काहे का, हमहू के लिया चला का? हम कहा दे, तू चला जाबे तो घर के रहे? घर एक दिन के बात यह है। कहाँ एक दिन लागे, मयने के दिन लागे, बराती के दिन, प्रीत भोज के दिन, तीन तीन दिन काम रहे। अब भैंस को लागत भी, ओका कोर पाती के दे, आलू के पेड़ी चढ़ावे के बाटे, गेहूं सींचे ला होत बाटे। चलो, कमवा बता दे, सब हम करे के है, ना? अरे, और के रहबे करे, तोरे भैया रहबे न करी, वो साथ में जाइए। और बच्चा तो? हम कहा तो छोड़ के चला ही है, वो नहीं साथ हो, का होगा, कमो करा लिए तो। अरे, हुआ के देखे फिर? मतलब, ये नहीं है भैया? और के बा बतावा, वो छोट ना बाटे ना, बड़ा है नहीं, तो इनका देखभाल करें के पड़े। तो कहीं रुकी रहा, बढ़िया से लेके चली हुई। हाँ, हमरे नहीं बिया पड़ा बा, तोका सबका बनवा खवावे भी नहीं पड़ी रही जाई ना, ना। एक दिन, दो चार दिन तू सब कह ना सकते कुछ। हरदम करते तो रहित है। बहुत करत रहत है, मार लड़ी ढकेल देत बाटे, तब हम जाते काहे आफत फात पड़त बिया, करत जा, रहत जा। तो नेवतो जाए त हम कहत ही। हाँ, तो नेवता प्रीत भोज में 1 घंटा खातिर चला आया बस। जौने प्रीत भोज रहे, उस दिन 1 घंटा खातिर चला आया, खाए पी के चला आया, फिर लौटी आया। रात हम तो नैहर न जाबे। जिन जा। नेवतो ही न खाब हम। जिन खा, का तू न खाबे का, और केहू खाबे न करे नेतवा? भड़का देब सबका। हाँ, तोरे भड़काए उबे न करिहे केहू ना। बता देबे, कह देब, हम बताओ, हमरे घरे के ही का होत है, हमहीं के ना बोलाइन। तो कब बोला, तो ही चला आया प्रीत भोज एक दिन। प्रीत भोज के दिन हम ना जाऊँगा, हम पहले चलब बराती हूँ। कै कै मनई जाबे बराती? चार चार मनई बराती में चला जाबे। अपने जिद करत है तू। जय राम भैया, जय राम, बैठे। बताओ। डीजे बग्गी, अच्छा। रोड लाइट, ई सब हमका चाही। चाही कि बुक करत है? बुक करत है यार, हमरा सारे बियाह बा। अच्छा, हाँ, ये बिना कि बुक करे में और चाही में बहुत फर्क हो जात। नहीं, बुक करे के बा भैया, आप बतावा। और अच्छा से अच्छा बताइए। हाँ, अच्छा से अच्छा बताओ। और रेट के कोनो दिक्कत ना बा। अब मान के चला, जैसे बैंड बाजा जौन है, हाँ। हमरे पास चार आदमी बजावे वाले यहाँ, छह आदमी यहाँ, आठ आदमी यहाँ, जैसे आप कहा वही हिसाब से रेट है, बताइए। आठ आदमी वाला हुए बुक कर दे। आठ आदमी वाला कम से कम 25,000। हाँ, तो ठीक बा, 25,000 कोनो बात ना बा। कहाँ ठीक है 25,000, कहाँ ठीक है? ए अंकल, अरे काहे परेशान होते यार? अंकल तो जिन किहा पहला नंबर, और कम वाला बताओ। नहीं, आप वह 25 वाला लिखें बस। अच्छा, ठीक है। आठ आदमी वाला। और डीजवा कितना पड़े भैया? डीजे मान के चलो आपके जैसे अब लोकल, मतलब जैसे कहते हैं बक्सा लाग रहा है जौने मा, मतलब भुकुर भुकुर करत है, वह है। और जैसे आहूजा, जेबीएल, इन्हन सब बक्सा जौने में पड़ा है, अगर ओका करे हैं तो थोड़ा महंगा पड़े। नहीं, देखा, जौन खूब अच्छा बेस में बाजे, उहे वाला कह दे डीजे। तो मान के चला 35,000 रुपया ओके पड़े। नहीं, 35,000 थोड़ा ज्यादा बा, 34 लिख ला। 34 लिख लेता है। चल और हमसे देखी, बहुत ज्यादा बता। चुप मार के बैठा रहा तू बस, तोरे सहूर पाती कुछ बा ना, चल आवत है। ए अंकल। बार बार अंकल ना कहा बिल्कुल। अरे अंकल ना कहा, ये माँ आदमी है। हाँ। ओहो। तो आज यार टकलाई बार झरिया है यार, तो अबे सही है। तो उसी जौन काम करवाया है, ओके करा, ठीक है ना? अच्छा, ठीक भैया, मान ला, होई के डीजे, आ होई के बैंड। आ कहो, जौन लाइटिया वाले आदमी हो, सब इन बाटेन? हाँ, लाइट वाले आदमी रही हैं। जैसे आपका ज्यादा लाइट उठवावे के है, तो हमें कहा है कि ये दो चार छह आदमी देख पड़े, बाकी चार लाइट पीछे उठे। अच्छा, अच्छा से अच्छा करा, कोनो आदमी एक तो ये नहीं उठा सकत है एक लाइट। हाँ, तोका पता ना, हम गांव प्रधान है अपने ना। हमका आदमी लेके लाइट उठाओ। ओ भैया, गांव प्रधान है? और का? कौन गांव को? हम अपने गांव के। अरे, अपने गांव का नाम बताओ, अपने गांव का हूँ, अपने गांव, तोरे गांव का नाम बा का? चौबेपुर के। हाँ, अरे, वो तो मनोहर के जानते का? हाँ, मनोहर जानी। वो तो हमार भाई है ना, उन्हें का ऑर्डरवा लिखे के बा सदिया का है। अच्छा, एक काम करा, वो हमार से 10,000 रुपया उनसे मतलब वो उधार का एक गाँव का पहले दे दे जा। ओका बाद बात करा, पहले एक इतना मांग रहा था, हम करबे न करब। अरे ना करबा कैसे यार? 10,000 रुपया पहले ओका हमार दे के जा, जा, समझे कि ना? एक ही ऑर्डर लिखवा रहे, पैसा नहीं देवा। अच्छा, एड्रेसवा उहे बताइस है, ई भी ना नहीं आए, ई भी ना नहीं आए। हाँ, तो 10,000। तू ज्यादा जानत बाटे ना, ई भी ना आए ने। तबे तो हमका भेजिस कि जाइए जीजा, हुआँ तो भर दिया हमार उधर वो। हाँ, तो भर दे, बड़को जीजा है, तो दे सकत है। हमरे पास इतना दिमाग है, हम अपने गाँव प्रधान है। अरे, गाँव के प्रधान है, तो हियाँ के ना है भैया यार। हाँ, तो हम दूसरे के उधार भरब का? काहे न भरबा यार? ना भरब। No, no, no. दूसरे घर में पैसा भर के जाए के पड़े, बता देते ही। दी उधार बुधार ना भरब, अपन बुक कर जाओ। हम कहते बुक कैले चलता ही, का पैदल जब का हम? इतना हाई रेट बताओ कहाँ? अरे चले, बैठो यार, काहे ना अंकल नाराज होते हो यार, बैठो। दुगना दुगना रेट बताओ कहाँ? चला, आप जो आप बैंड है, मान चला 20,000 में हो गया, ठीक है? 20,000 में डीजे बैंड दुइनो करा। अरे यार, अपने घर से हम डीजल पेट्रोल हम ना डलवा फुकवा, समझा कि ना? अच्छा, ये बतावा। हाँ। बग्घिया का घोड़ा वाली है तो आज? अरे यार, बग्घिया का वो चार छह घोड़ा लागत है का? अरे, कौनो कौनो में पांच घोड़ा होत है। ना तो भैया, सिंगल वाली है। अरे तो यार, बग्घिया कैसे है सिंगल वाली यार? देखो भाई, बग्घी आपका अलग से करे के पड़े। कई लेबू, कई लेबू। ई दिन तो भाई हमका मत जाना दे बाटा कि जा जीजा, पैसवा लगावा। हम कहते उसका बे, हम बड़को ही, बड़को ही, बड़को जब देख पड़त तब बड़को होत का आवत है, ठीक बा, लेकिन बिना बड़को ना रहत। दे आज। पहले बात सुनो, डबल वाली है हमारे पास, ओमा बग्घी सहित है और एकदम कटकटाहटिया दौड़े जान ले। हाँ, तो डबल वाली रेटवा सही लगावा ना यार। रेट तो भाई बग्घी के बताओ भाई, नहीं भाई यार, कहिए जानता हम गलत लगवाओ तो ही। जौनी 35,000 बताया। कौन? ये 34,000? हाँ। ये तो डीजे के आया यार। ले, 1 लाख रुपया बना दिए घोड़े बग्घी डीजे को। बग्घी भैया 50,000 बुकिंग होए डबल होए। कई लोग का हम जाते हैं, हम ना करें। ताव इसे सहूर है बा, रात में कैंसिल कर दे, कुछ ना बुक उक होए। ताव का यार, चलो यार, दोनों जना जाओ ना, आप कैसे आई, हमारे खत्म कर दिए कहाँ? का बा जीजा, आइए? आइए, मूड खराब है। का भा? कुछ नहीं। बुक भा डीजवा हमार? बुक नहीं, सब होए। का भा? जौन तोरा नहीं दीदी यहाँ गए रही। का भा? बताओ अरे तो बताओ, कुछ। बताओ तो यार, 1 लाख रुपया टोटल बताओ तो है जो पूरा आइटम के, डीजे, लाइट, बग्घी, पूरा। 1 लाख? हाँ। तो कई के आवे के रहन ना? अरे तो यार, इतना पैसवा के दे? तू देबे और के दे? तोहिन तो कहे रहा करबे सब हम, तो अब का भा? अरे तो हम कहे रहे तब इतना महंगा थोड़ी करब यार, दूसर देखब ना, जौन तू एड्रेसवा दे रहे हो, बहुत महंगा और बा। तो का टूटही कही देबे? टूटही ना करब। तो? अब और एक चीज बतावा। ओकरे किया तू 10,000 उधारो के है? करे तो है, बहुत पहले का भा। वो हमरे दोस्त के एक जन का उनके उधार बा। वो कहिस पहले 10,000 ओका द्या। अरे जीजा, दे दे होते, इतना 10,000 तो रहन। अरे तो यार, का करे, ऐसे लुटावत चली? अरे दे दे के रहन, दोस्त के एक बात रहन, गरीब रहन, उ दे नाहीं पाइस। दे नाहीं, सब देब। तोका बहन भाई के रुपया हमार देखात बस, और कुछ नहीं। अरे तुहिन तो कहे रहा सब कुछ हम कह देब, रोड, लाइट, सिंहासन, डीजे, सब तुहिन तो हारे रहे। अब का भा? अरे तो कह देब का, जौन एड्रेस भेजे रहा, इतना महंगा और बा, ओकर बात करे के तमीज ना आए। हम अपने हिसाब से करब ना। अपने हिसाब से कई ले आ, लेकिन हमका एकदम अच्छा चाही, इतना जान, डीजे अच्छा चाही, हर एक चीज अच्छा चाही। अगर गड़बड़ भय तो ठीक ना होई। अरे यार, बियाहवा तोहार होए। अरे बियाहवा होबे करे, बेइज्जती ना होए चाहिए, अच्छा सामान चाहिए सब। बेइज्जती हो तो उनका पैसो न देबे को ना। हाँ तो ठीक है। बात है। पानी सानी लउबे पियउबे के ऐसे यहाँ बकवासे करत रहत हाँ, है। रुका जी, बैठा लेके आवत है। आधा दिमाग तो तोहार बहन चाट लीस हुआ, ओकरे बाद रास्ता में, ओकरे बाद तू हियाँ बतावत है।